दुपहरिया ले त ई मऊहा चुअत है, अब पता ना कब चुई होए, तब बीनब, तब घरे जाब। हाँ बहिनी, दिन निकरे मऊहा चुई जाए, अब समकेरे जुड़ारे जुड़ारे बीन के लइके चला जाए घरे, तब तो नीक लागत है। जवन मऊहा पेड़ बहिनी दुपहरिया ले चुअत है ना, हमरे पितकोपिन चढ़त और कुछ ना। ए नहीं तो यही घाम में मऊहा चुए, यही घाम में बीना, आधी देह वैसे करिया होइ जात है। देखत तो हई बहिनी, सबेरे सबेरे एक्को मऊहा ना चुआ रहा, अबहीं मार पटर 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 लगाए हैं। देखत हई बहिनी, एक टोकरी मऊहा बीन के धरेन, आ यहरी फिर एतना चुई गवा। यहाँ बहिनी, यहरी बीना करी, वहरी फिर चुई के तैयार होइ जात है, त कवन फायदा? एसे बढ़िया बहिनी इकट्ठा चुई जाए, तब वही लागे इकट्ठा बीनी। चलत हई बहिनी, बैठे बही आधा घंटा, जब चुई होइ जइहें, तब वही लागे बीन के तब लइके जाबे घरे। हाँ, नहीं तो। झांसी सहरवा कई रानी, भरन कुइया पानी ना जाबे। झांसी सहरवा कई रानी, भरन कुइया पानी ना जाबे। चाहे ससुर जी खुद भरी लावे, चाहे ससुर जी खुद भरी लावे, चाहे भरई सासु रानी, भरन कुइया पानी ना जाबे। चाहे भरई सासु रानी, भरन कुइया पानी ना जाबे। झांसी सहरवा कई रानी, भरन कुइया पानी ना जाबे। ई लिया बहिनी, का जनी केका फोन आई गई में। देखी तो। अरे, ई तो हमरे नैहरवा से फोन आवत बा। देखी बहिनी, का बात बा। हाँ, हेलो। हाँ, बिट्टी। हाँ, भौजी, नमस्ते। ठीक हयू? हाँ, बहिनी, हम तो ठीक है, लेकिन अम्मा बहुत परेशान है। का कही भौजी, अम्मा परेशान है? हाँ बिट्टी, हार्ट अटैक आए रहा है अम्मा के, अस्पताल में भर्ती किहे है। अरे मोरी मैया, ई का कहत है भौजी, माई के हार्ट अटैक आए रहा? हाँ बिट्टी, अस्पताल में भर्ती किहे है, वही अस्पताल से फोन करत है हम तोहरे लगे। चली आवा बिट्टी, दुइ चार दिन की ताय। अच्छा ठीक बा भौजी, ठीक बा, अब्बे हम आवत है तुरंते। हाँ बिट्टी, चली आवा, कलिहे से यही अस्पताल में भर्ती है। गेहूं काटत रहन, तुरंते सूचना पाएन कि अम्मा के हार्ट अटैक आए बा, तुरंते लइके भागेन। और हंसिया वही खेतन में परा बा। मनई लड़िका यहाँ घरे अपन मांजत धोत बनावत खात है, गोरू बछरू अपन वह पैरा पताई खात है दीदी। और तू एक आध दुइ रोज अस्पताल में रहतू तो हम चली जाइत, अपन घर के टहलिया निपटाए आइत। भौजी तू चिंता जिन करा, हम तुरंत आवत है अपने अम्मा के देखे। और धोती वोती लइके आउब, एक आध दुइ रोज रहब वहीं, तू जाइउ अपन घरे देखभाल के आयु। ठीक बा दीदी, धरत है फोनवा, तनी जल्दी आयु। जाई देखी डॉक्टर साहब दवाई लेके ताई बलाए रहे, जाई ले आई। ठीक बा भौजी, जा जा, अब्बे हम आवत है। अब दशा देखा बहिनी, मुसीबत में मुसीबत आए के फाटी परत है। तो बहिनी हम कटिया पिटिया के भीड़ माती रही, दूसरे मऊहा बिनाए के भीड़ रही, तीसरे देखत है बहिनी हमरे माई परेशान होइ गई नहीं में। अब भाई हमार मऊहो ना चुई भवा बाटे, और अकेले बीने लागब तो बहिनी संझा होइ जाए। अब चली जाब बहिनी तो गउँवा के गदहरवे कुल हमार मऊहो बीन ले जइहें, एक्को मऊहो न हाथे आए। और लौटब बहिनी दुइ तीन दिन में, और यह बहिनी भदरान बा मऊहा तीन चार दिन में जवन चुई जाए खूब ढेर ढेर। ओकरे बाद बहिनी एक एक टोकरी निकरे। अब माई हमार परेशान है बहिनी, हार्ट अटैक आए बा, हुआँ जाब तो बहुत जरूरी बा। मऊहा सऊहा चाहे बीनी चाहे नवे बीनी। का बताई बहिनी, मुसीबत में मुसीबत आई जात है। और ऐसे समय पे आवत बहिनी कि कुछ समझे में ना आवत, काव करी काव ना। अरे जीजी, कवन मुसीबत आई गई, इतनी परेशानी है? ये दखिनहा बहिनी, हमार माई बहुत परेशान है, दुइ दिन से भर्ती है अस्पताल में। आहि रे मोरी मैया, ई तो बड़ा गजब भवा जीजी। अरे जीजी, ई तो बड़ी दुख के बात है भाई। का भा बा जीजी तोहरे अम्मा का? कालरा वालरा पकड़ लीस का यही गर्मिया में? कालरा वालरा नाय पकड़े बा हो दखिनहा बहिनी, हमार माई ना हार्ट के पेशेंट हैं, उनके जानत हो, हार्ट अटैक आए रहा। अरे बड़की जिज्जी, ई तो बड़ी खतरनाक बीमारी बा। यहमा तो जिज्जी, बचे के चांस बहुत कम रहत है। सही हो दखिनहा बहिनी। और का बड़की जिज्जी, हार्ट अटैक जेकरे आइ जात ना, एक्के दुइ दम काम तमाम। अहि रे मोरी मैया, ऐसा ना कहा दखिनहा बहिनी, हमार माई अबहीं 100 साल जे। नैहरे जाई थी बहिनी, बिना माई के हमरे नीक नाई लागत। अरे जिज्जी, उ तो तोहरे नाई, सबके उहे दशा बाटे जानियो, बिना महतारी केहू के नाई नीक लागत नैहरे में। लेकिन करबू काव जिज्जी, अब जेकर उमर होइ जाए, समय होइ जाए, ओका केतना दिन ले रोके रखबू? हाँ, ई तो बतिया सही कहतिया दखिनहा बहिनी। का बताई हो दखिनहा बहिनी, हमार माई अस्पताल में भर्ती बा, ओका देखे जाए के रहा, और भाई हम उहो ना बीन पाए है। कब समझाइन में ना आवत बा कैसे जाई कैसे ना। तो चिंता का केहू बड़की दीदी, तू जा, अब हम तोहार मउहा बीन के धई दियबै तोहरे घरा। अरे का बीन के धई दिया था दखिनहा दीदी घरा? या देखा, इनहू तले तेरी आवाज गइन, का जाने कहाँ से आके फाटी परी। हम तो सोचन चांस मिला बाटे, मउहा बीने बा बढ़िया बटोर के धई लियबै, थोड़ थाड़ दीदी के दे दिया, बाकी गपत तक कई लियब। किनी टेराही जुल्फाही, यह का जाने कहाँ से आके फाटी परी। का कहत रही जिज्जी, कुछ बोलत ही नाहीं है? अरे ललका जिज्जी, तुहे परेशान होए जरूरत नाहीं ना। जिज्जी जवन कहत रहिन ना, हमसे कहत रहिन। जिज्जी जाती हैं अपने नैहरे, उनके अम्मा बीमारी हैं। अब हमका कहत हैं कि महुआ बीन के धई दियो। अब बीन के धई दिया बे, जिज्जी अइहैं त अपन बाँट लेब दोनों जनी। एक आध दो सुकौली हमका दई दइहैं, बाकी अपन धई लइहैं भाई। पेड़ एनके हुए, महुआ एनके हुए, अब जवन दइहैं तवन लई लेबे। तो दखिनाही, एतना बड़ा बड़ा पाँच छह पेड़ बा जिज्जी के, अकेले तू कहाँ ले बीन पउबू महुआ? हमहू बीनाई लेबे, अपन दोनों जनी बीन के धई दिया जाए। अब बड़की जिज्जी अइहैं त अपन जवन मन कहे तवन अपने सबका दई दइहैं, बाकी धई लइहैं। अरे ललका जिज्जी, तू जिन परेशान हुआ, हम बीन के धई देबे महुआ जिज्जी के। अरे बहिनी, काहे ना परेशान होई, एतना बड़ा बड़ा पेड़ बाटे और तू एतनी कमजोरी है और अकेले कैसे बीन पउबू एतना महुआ? अरे नाही ललका जिज्जी, तूसे तो कमै कमजोर हई हम, तूसे मोटिन टाँठी देखाई थी। जानू ललका जिज्जी, तू हमरी ताई ढेर जिन परेशान हुआ। हाँ, हम जिज्जी के सारा महुआ बीन के और छते पे धई देबे, जिज्जी अइहैं बटाई लइहैं। हमरे घरे सिकहुली बा, बड़ी बड़ी सिकहुली बा, दो सिकहुली दई दइहैं हमका, बाकी धई लइहैं। कहो बड़की जिज्जी, हर कामे के ताई हमका कहत हू, ललका ई कराई लिया, ललका ऊ कराई लिया। अब आज महुआ बीने के बाद खाली दखिनहा के बताई दिहू। जैसे 10 पेड़ तोहरे बा, तो पाँच पेड़ के ये बीन लिए, पाँच पेड़ के हम बीन लेबे। अब अपन तोहार जौन मन कहे आके दई दिहू हमका। देखा ललका जिज्जी, हम पहिले आयन है, तो हमही महुआ बीनब दसौ पेड़े के। देखा दखिनहा, हाँ हाँ जिन रोपा, जेतना कई पावा ओतना लिया। आखिर 10-10 पेड़ के महुआ तू कैसे बीन लेबू अकेले, बतावा तो? वोकरी ताई तू काहे परेशान है? अरे हमार सास हईन, ससुर हईन, हमरे कलुआ के बप्पा हैं, चार ठो हमरे गेदहरा हैं, सब कहिया कामे अइहैं, सब आइ बिनिहैं न महुआ। चाहे जवन होए दखिनहा, जब पाँच पेड़ तू बीना, पाँच पेड़ हम बीनी, ठीक बा? ऐसा ना चले कि तू ही कुल बीन लिया। देखत हऊ बहिनी, पेड़ हमार और हमका बोले के मौका ना मिलत बा, इन्हन अपने बंटवारा कइ लेती हैं। अच्छा हे, सुना ललका दखिनहा बहिनी, पहिले हमार बात सुना। जिज्जी हो, इनका कहि दिया जाए अपन काम करे, गोहूँ वहूँ दावे क होए जाए दावे, हम महुआ बीन लेबे। अब बीन के धई देबे, आयो अपन महुआ लइ लिहो, जौन मन कहे तौन हमका दइ दिहो। तू ही ना बंटवारा कइ लिया, जिज्जी के बोले दिया जानू, जेकर धन हुए ओका जौन कहे क होए कहे दिया, मलकिन भई हैं ये नहीं। कहा जिज्जी, तुहे जौन कहे क होए कहा। देखा बहिनी, जैसे दखिनहा हमरी ताई हैं, वैसे ललका हमरी ताई हैं। अब दोनों जने हमरे मुसीबत में कामे आवत ही और हम तोहरे सब जने मुसीबत में कामे आई थी। अब बहिनी, हमार माई परेशान है, अस्पताल में भर्ती है, वही मारे हम तोहरे सबका महुआ बीने कहत है, नहीं कहबो न करी। अब बहिनी, अब्बे अगर हम दखिनहा कह देब कि तू ही कुल महुआ बीन लिहू, तब ललका के बुरा लाग जाए। अब अगर ललका कह देब तू कुल महुआ बीन लिहू, तो दखिनहा के बुरा लाग जाए। तो एक काम करा बहिनी, दोनों जनी मिलके बीन लिहू। ओकरे बाद बहिनी बटोर के धरे रहू छते पे, आ हम आउब तो आधा आधा बाँट देबे, आधा हम ले लेब, आधा तोहरे सबका दे देब। जेतना दखिनहा बीने रहिहैं, वहमा का आधा कइ देबे, तो आधा हम ले लेब, आधा दखिनहा ले लेइहैं। फिर ललका जौन बीने रहिहैं, वहमा का आधा कइ लेब, आधा वनका दे देब, आधा हम ले लेब। काहे से बहिनी, जब एतना मेहनत करबू सब जनी, तो का करे हम मौनी सिकहुली में दी, आधा आधा हम बाँट देब। चला फिर ठीक बा जिज्जी, ऐसन कइ दिया। सुना बहिनी, हमार माई कुछ ज्यादा परेशान बा, तो 2-3 दिन रुकबे हम अस्पताल में, ओकरे बाद आउब। कौनो दिक्कत ही नहीं ने जिज्जी, चाहे तू 3 दिन रहो, चाहे 5 दिन रहो, हमरे सब महुआ बीन बीन बटोर के धरे रहब, आयु अपन बाँट दिहु। अच्छा ठीक बा बहिनी, अब हम जात हई, काहे से हमार भौजी 2 दिन से बैठी हैं अस्पताल में, घरे केउ करैया धरैया बाई ने, हम जाई एक आध दू ठो धोती वोती निकारी, कुछ बनाई वनाई अपने माई की ताई, तो वही लागे जाई। ठीक बा जिज्जी, जा, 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 बिंदास है, जा। हियाँ महुआ वहुआ टेंशन तो बिल्कुल ना लिहू, हमरे सब बीन के कुल छते पे फैलाए रहा, आयु अपन आधा आधा ले लिहू। और का जिज्जी, हमरे सब बेईमान मनई ना है कि बेईमानी करी। और भाई पेड़ के मालकिन तू हुआ, महुआ के पेड़ तोहार हुए। तू तो जिज्जी तबो भले है, कम से कम आधा बाँट के देती है। और केहू के मैं बिनावे जाई थी तो दू सिकौली पकड़ाई के भगाई देती, कहिहैं जा एतना लइके जा। अच्छा ठीक बा बहिनी, सब जनी महुआ उहुआ अपन बीनी धरी जोगाई और हम जात हई अब। अब तो वही लागे महुआ उहुआ बाटे। ठीक बा, जा जिज्जी, जा, जा। जात हई बहिनी, फोन करब हम तोहरे सबके लगे जब आवे के रहे तब। हाँ, हाँ जिज्जी, फोन करियो, जा। हे ललका जिज्जी, खाले वाला पाँच पेड़ तू लइ लिया, आ ई ऊपर वाला पाँच पेड़ हम लइ लिया थई। तू हुआँ के बीन डराऊ, हम हियाँ के बीन डराऊ। आ चुप रहा दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी चलिन गइन, अब तो कौनो दिक्कत बाय नाय। चला दोनों जनी एक्कम बीना जाए, ओकरे बाद आधा आधा बाँट के फैलाए दिया जाए झुराए। अब बड़की जिज्जी माँगे लगिहैं महुआ ता। आज ये बड़की जिज्जी अबहीं 3 दिन के बाद अइहैं, आज ये थोड़ा बड़की जिज्जी चली आवती हैं। चला बीन बीन फैलावा जाए, झुरवावा जाए, और जब बड़की जिज्जी अइहैं फोनवा करबे करिहैं, तो वही दिन अपन बटोरे रहा जाए, कह दिया जाए एतना गिरा रहा, अब बाँटा। ही कहती है ललका जिज्जी, अपने सबके पेड़ वेड़ हइये नाय बाटे। अब देखत है बड़की जिज्जी केतना भारी भारी, उहो 10-10 पेड़ बाय। और का बहिनी, यही मारत कहत है, चांस मिला बाटे, चला दुइ चार बोरिया महुआ बटोरी लिया जाए। तौने बहिनी यही बरखा भय, खूब भियइ भियइ खूब ठेकुआ खावा जाए, खूब सेहत बनावा जाए। अरे ललका जीजी, मउहा खूब नीक के झुरवाइ लिया, एमक जीरा उरा निकाल लिया, तब के ओकरे बाद ओका धोए के फैलाइ दिया और झुराइ जाए, तब ओका धइ लिया डिब्बा में भर के। तब के जीजी, रात में एक गिलास दूध, वही में पाँच छह ठौरे मउहा डाल दिया, गलि जाए और सबेरे उहइ पी लिया। जान लिया तुहइ एतना फायदा करे, एतना फायदा करे ललका जीजी कि काव बताई, 72 बेमारी त अपने छूमंतर होइ जात है। सही कहू ललका बहिनी, बहुत मनई जानत होइहैं ना कि ललका दखिनहा मउहा बीनती हैं, दारू बनइहैं। नाही बहिनी, तू सब जनी गलत ना सोची हमरे सबके बारे, ई सब गलत काम हमरे सब नाहीं करी। देखा बहिनी, ढेर के मउहा रहे त दुइ चार बोरिया बेच लियाबे, ओकर मिल जाए पैसा। अब बाकी बहिनी एकाध बोरिया झुरवाई के धरबे भूसा में, और वही में से निकार निकार बहिनी बढ़िया बेरहनी बनाउब, ठेकुआ बनाउब, गुलगुला बनाउब, और मउहा भिए भिए खाब। आ हे बहिनी, मउहा भूज लिया, गोहूँ भूज लिया, मिलाई के खा, बहुत नीक लागत है, बहुत फायदा करत है। हाँ ललका जीजी, सही। एक दाईं जब हमरे सुखवा पकड़ लेहे रहा है, एकदम दुबराई गए रहन, झुराई गए रहन बूढ़ा के टेंशन में। हाँ हाँ, एक दाईं बहुत जोर परेशान तो रही बहिनी, उन्हन बीच। हाँ, तो डॉक्टर उहे हमका बताए रहे, कहिन कि उहे हल्का हल्का मउहा भूज के, गोहूँ दोनों मिलाए के एक मुट्ठी रहे, और उहे सबेरे सबेरे खावा करा। कुछ ना ललका जीजी, 15 दिन खाली खाए रहेन, एकदम हम घोड़ा होइ गएन, घोड़ा। और का बहिनी, फायदा त करबे करत। अच्छा ये दखिनही, अब तो दुपहर होइ गवा, अब मउहो चुइना क चान बाटे, तो चल बीन लिया जाए, भाग चला जाए घरे। हाँ ललका जीजी, चला बीन लिया जाए और लइके चला जाए घरे, बिहान फिर आवे के बा। ये दखिनही, बहुत जोर मउहवा चुआ बाटे, यह जान लिया 2 दिन में त एकदम मालामाल होइ जावा जाए अपने सब। सही कहत या ललका जीजी, यह जान लिया 10-10 पेड़े के मउहा बटोरा जाए त कम से कम ना त 10 बोरिया त होइन जाए 2-3 दिन में। और का बहिनी, मौका मिला बा, चौका मार लिया। हाँ, अब की हमार अम्मा मांगे हैं मउहा, कहत रहिन बहिनी हमरे वारी मउहा वो पेड़ रहिन नाय गवा बा, और तोहरे वारी बाटे, बीन के झुरवाई लिहू और पहुँचवाई दिहू। तो अपने अम्मा के ताई अब की बीन के धई दिया बाई। हाँ ललका जीजी, हमरे नैहरे मउहा उहा नाय होत है, अब की जब झुरवाउब ना तो हमहू अपने नैहरे पहुँचाउब। हे ललका जीजी, हम तो कहत हई अच्छा भवा जीजी के अम्मा के हार्ट अटैक पकड़ ली। सही कहत है दखिनही, न उनके हार्ट अटैक पकड़े हुअत, न अपने सबका मौका मिलत मउहा बीने का। अच्छा भवा बहिनी हार्ट अटैक पकड़ लीस, कम से कम अपने सबका चांस तो मिल गवा। अच्छा ललका जीजी, बीना हाली हाली, अबहीं बहुत बीने का बाटे। 10 पेड़ के मउहा थोर नाय हुअत, बीनत बीनत अब संझा होइ जाए। ओए बहिनी, हमका तब घर के टहल को करई के त नाय ने, सब हम कई के आए हई। हमहू कुल कई के आए हई ललका जीजी, हमहू ना कुछ करे के बा। लेकिन तबो चला हाली हाली बीन लिया जाए, नाय संझा होइ जाए, खाना वाना बनावे के लेट होए लागे। बहै सखी पछुआ बयारी हो, मउहा बीनइ जाबै। बहै सखी पछुआ बयार हो, मउहा बीनइ जाबै। बहै सखी पछुआ बयार हो, मउहा बीनइ जाबै। ये दखिनही, टोकरिया भरि गए, आओ चली मउहा कुरै आवा जाए, तब फिर आवा जाए बीने। हाँ, ललका जीजी सही कहती है, एक दाईं जाए न पाए मउहवा। चला एतना कुरै आवा जाए, अब की बड़का झउआ लइके आवा जाए। हाँ बहिनी, बड़ा बड़ा झउआ चला ले आवा जाए, तने पाँच छह दाईं चला जाए, नहीं दिने भर मउहवे ढोवत बीत जाए। और का ललका जीजी, 10 पेड़ के मउहा बीने के बा, कुछ नाय तो 10-12 झउआ तो मउहा निकरबे करे। हाँ हाँ, निकरे बहिनी, निकरे। कहो ललका जीजी, अपने सबका तो बढ़िया लॉटरी लाग गए। और का बहिनी, बिना रुपया लगाए बिजनेस चालू होइगा अपने सबका। और का ललका जीजी, न खर्चा न फर्चा, और आराम से बीना ढोए ढोए लइके जा। हो कुल बीन बीन महुआ झुरवाई लिया जाए, चला फ्री वाला लाभ उठाई लिया जाए। हो चला फ्री वाला लाभ उठाई लिया जाए, बीन बीन महुआ झुरवाई लिया जाए, चला फ्री वाला लाभ उठाई लिया जाए। हो चला फ्री वाला लाभ उठाई लिया जाए। ए दखिनही, अच्छा करा गा जवन चकरोटे चकरोट चला आएन अपने सब खेतहरिये खेतहरिये। अगर गाँव महकी गवा गा होत ना, तो बहुत जनी पीछे पड़ी जातिन कि कहाँ से बीन के लावती है मउहा, कहाँ से बीन के लावती है। हाँ ललका जीजी, दुइ चार जनी और पहुँच जातिन जीजी के पेड़े के लगे, कहतिन कि हमहू के बीने दिया, हमहू के बीने दिया। केहू के बतावा ना जाए, केहू के एकदम सांस ना लिया जाए, खाली अपने दोनों मिला बीन बीन लावा जाए, रुआ जाए। और का ललका जीजी, इतना बढ़िया चांस मिला बाटे, का करे दूसरे के बतावा जाए। अच्छा चल, अब हाली हाली चल, छत अब कुरै आवा जाए, नहीं कहूँ चटकिलिया लखती होए ना, तो उ पहिले चांस मार दे। अरे ललका जीजी, चटकीला जाने न पावे, नहीं अपने सब जनी सोवती रहबो, रतिये में बीन लइहैं। हाँ बहिनी, ओका पता नहीं चले के चाही कि बड़की जीजी नैहरे गई हैं, नहीं उ धावा मारे जरूर। अरे ललका जिज्जी, जब से बड़की जिज्जी गए हैं तब से जान लिया अपने सबके मजा ही मजा। अरे दखिनाही, हम तो जनते ना रहन कि ताजा ताजा मऊहा बिकात है। नाहीं फैलावा झुरवाला सिट्टा में खतम कर दीत हम तो। और का हो ललका जिज्जी, जब 20-30 रुपया किलो वदकई मऊहा बिकाए जात बा, तो का करे इतना मेहनत कइके झुरवबे करा जाए बिना फालतू में। एक झउआ मऊहा बेच दिएगा तो देखत हो कितना रुपया होइ गया अपने सबके लगे। यही के मारा तो हम व्यापारी के बलवाए है, कहेन आया भैया, इतना मऊहा बीन के धरे है, सब लइके जा, हमरे सबका नगद पैसा दे दिया बस। अरे ललका जिज्जी, मस्त आइडिया लगाए, मस्त दिमाग लगाए। जान लिया, जबले जिज्जी नहीं है ना, तबले पूरा पैसा कमाई लिया जाए अपने से। और का हो दखिनहा बहिनी, कमाई लियबे करा जाए। अब हम तो ई कहत है ना, भगवान करते बड़की जिज्जी का अम्मा का और बीमार कर देते। हाँ, न बुढ़िया जल्दी से ठिकात और न जिज्जी जल्दी अउतिन। हाँ, जबले मऊहा चुए तबले बूढ़ा बीमार रहे, और जब मऊहा वराए वराए हुए तब बूढ़ा ठिकाए, जौने अपने सबके कुछ फायदा होइ जाए। सही कहत है दखिनाही। देखा यार, 3 दिन पूर होइ गवा, अबहीं जिज्जी लौटी नाई। ये भले न लौटाए, भगवान करे न लौटाए जल्दी। अपने सब ऐसे मऊहा बीनी, ताजा ताजा बेची, रुपया कमाई, अब फल फ्रूट खाई, रोज ठंडा पी, मजा उड़ाई। लेकिन हे ललका जिज्जी, जब बड़की जिज्जी अइहैं, पूछिहैं, कहिहैं मऊहवा कहाँ धरे हो दोनों जनी, चला बाँटा जाए, तब का करा जाए? अरे बहिनी, कह दिया जाए जिज्जी से कि जिज्जी हो, मऊहवा फैलाए रहन, छत पर झुरात रहा, का जनी कवन चराई लइगा। बस बात खतम। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी कैसे बेवकूफ समझे है का? वो मान जइहैं कह देबू त। ये कैसे ना मानिहैं? चटकीला वटकीला से गवाही देवाई देवा जाए। हाँ, चार छह जनी सिखाई दिया जाए, बताई देइहैं। कहिहैं फुरे जिज्जी तोहार मऊहा चोरी होइगा, चोरे आए रहे। अच्छा, टोला पड़ोसिन का ऐसे जानत हू कि तू झूठे कह देबू, मान लेइहैं, अब जिज्जी बताई देइहैं। अड़ोस पड़ोस टोला पटीदार के मेहरारू त खुदई ना देखी मगतिन, और चलिहैं तोहरी ताई झूठ बोलिहैं। ए दखिनहा बहिनी, जहाँ रुपया बा ना हुआँ सब होइ जात है। 100-50 ऐसे थमाई दिया जाए, अपने आप सब झूठ बोल देइहैं। हाँ ललका जिज्जी, ई बात सही कहती है, अगर पैसा पाई गई सब जनी, तब तो झूठ बोल देइहैं। छोड़ा हटावा बहिनी, उ सबके टेंशन जिन लिया, जब अइहैं जिज्जी तब देखा जाए। अबहीं बढ़िया खा पिया, मस्त रहा, एंजॉय करा। खूब केरा सेव संतरा खाए लिया जाए, खूब समोसा जलेबी उड़ाए लिया जाए, ओ महुआ बेची के पार्टी मनाई लिया जाए, ओ खूब मजा के पार्टी मनाई लिया जाए, मनाई लिया जाए, खूब मजा के पार्टी मनाई लिया जाए। ला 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 ला। मजा आइगे बहिनी, मजा। दखिनाही, तोर मोबाइलिया बाजत बा, फोनवा उठा, देख केकै हुए। देख कहूँ जिज्जी त नाय फोन कइ दे। अरे हाँ ललका जिज्जी, बड़की जिज्जी त हुए। उठाओ उठाओ, देख का कहत हैं। आवत त नाही ना दे जिज्जी। हेलो, हाँ जिज्जी प्रणाम। खुश रहा दखिनहा बहिनी। और ठीक ठाक है? हाँ जिज्जी ठीक है। ई बतावा जिज्जी, तोहार अम्मा कैसी हैं, ठिकानी कि ना? अरे दखिनहा बहिनी, कहाँ ठिकानी, न आरामै ना हुअत बा। जैसे तिनची ठिकात हिन, तैसे इनके का जानी कवन टेंशन दबाए लियत है, फिर से हार्ट अटैक आइ जात है। ओ, ई तो बड़ा गजब भवा जिज्जी। अच्छा, तू सब जनी भले है, ललका कहाँ है? हाँ जिज्जी भले है, ये महुआ पेड़ तरे बैठी है, हम दोनों जनी महुआ बीनत है। चला ठीक बा बहिनी, भले पेड़वा के तरा रहा तू, नहीं गउँवा के गदहरवा जौन है ना, बड़ा उजड्डी है, बीन लइ जाते। अरे जिज्जी, एक्को महुआ तोहार यहाँ से बाहर न होए, हम बीन बीन धरे रहा बायु बाटियो। जिज्जी तू चिंता जिन करा, खूब मन लगा के अपने माई के सेवा करा। अहिया तोहार महुआ एकदम हमरे सब बीन के चकाचक के है, सब बटोर के छत पे गांज दे है, आयु तो बाटियो। अरे दखिनहा बहिनी, तोहरे दोनों जनी के ऊपर हमें बहुत विश्वास बाटे, हमें पता बा कि तोहरे सब जनी हमरे साथे धोखा न करबू। देखा दखिनहा बहिनी, तोहरे सब जनी से कह के आए रहन कि 2 दिन रहबे, तीसरे दिन चली अउबे ना, लेकिन अब हमें 2 रोज और रुके के पड़े। काहे से बहिनी, भौजी हमार गए हैं घरे, गेहूं वहूं कटत बाटे, दवाई लइहैं तब अइहैं। जब वो आइ जइहैं अस्पताल में तब हम आउब। तब 2 रोज और अबहीं तोहरे सब जनी महुआ उहुआ बीन लिहू तब हम आउब। अरे जिज्जी, कौनो दिक्कत ही नाहीं ना, तू 2 दिन का 10 दिन और न आवा, हमरे सब एक्को महुआ एहर ओहर करब ना। चिंता जिन किहू जिज्जी, चाहे जब तोहार मन कहे तब आयु, हियाँ तोहार कुल महुआ बटोर बटोर धरत है हमरे सब। हाँ बहिनी, हमका पूरा विश्वास रहा तोहरे सब जनी के ऊपर। चला फिर ठीक बा बहिनी, धरत है फोनवा, और हम आउब 2-3 दिन में। ठीक बा जिज्जी, प्रणाम। खुश रहा बहिनी, खुश रहा। अरे ललका जिज्जी, एक खुशखबरी और मिल गए, बड़की जिज्जी 3-4 दिन और नाई है। फुरै दखिनाही? हाँ ललका जिज्जी। ए दखिनाही, तब तो मजे मजे बाटे। 5-6 दिन ना आवे जिज्जी ना, तब तो कुल महुआ अपने सबके होइ जाए, बेच बेच एकदम अपने सब लखपति होइ जाए। और का ललका जिज्जी, महुआ बेच के हम तो 15,000 बटुअर लिहन 2 दिन में। वतने लगभग लगभग हमरा होए रे दखिनाही। और जौन ई खर्चा होत बा, एका तो मिल बांट के लावा जात दोनों जनी। पूछा ना ललका जिज्जी, अपने सबके लाटरी लग गए बा, लाटरी। हम तो कही बहिनी, ऐसे रोज हार्ट अटैक आवे जीजी के बूढ़ा के, अपने सबका रोज चांस मिले। अच्छा हे ललका जीजी, अब जल्दी जल्दी खा पिया और चला महुआ बीना जाए। चुप रहा तू दखिनहा बहिनी, एतना पैसा कमाए लिहन तब नौकर वाला काम करा, अब सेठ वाला काम करब, सेठ वाला। ई का कहती है ललका जीजी? सही कहत हई ए बहिनी, चलत हई गाँव भर के जौन मेहरारू हइन, गेदहरा हइन, सब महुआ बीने जाथिन, मने सबका बटुअरब, आ सबका 10-10, 20 दई देबै, आ सबसे सारा महुआ बिनवाई लेबै। मेहरारुअन का त नाय बता सकी ललका जीजी, लेकिन अगर लड़िकवन का 10-10 दई दिया जाए ना, तब कुल लड़िकवे महुआ बीन देइहैं। उहै तो बहिनी, दिमाग से काम लिया के चाही, दिमाग से। चला ललका जीजी, तब तो अपने सबका मजा मजा बा। अब मेहनतियो ना करे के पड़े, अब बढ़िया पुरारे बैठे बैठे लाभ कमावा जाए। और का बहिनी, जीजी अइहैं 3 दिन के बाद, तब तक तो अपने सब पचासन हजार बटोर लिया जाए। और ऊपर रहे ललका जीजी की। अच्छा चला बहिनी, अब हाली हाली गेदहरन का बटोर के महुआ बिनवावा जाए। का बताई बहिनी, हम तो सोचे रहन माई हमार अब ठिकाबे न करे, लेकिन बहिनी का जानी कवन सुई लगाए दिहिन डॉक्टर कि एक्के दिन में हमार माई एकदम टनटना होई गए। हाँ, ललकी दखिनहा से कहे रहन कि 2-3 दिन के बाद आउब, तवन बहिनी आजे जब डॉक्टर छुट्टी दे दिहिन, तब आजे भाग आयन। हाँ, तो बहिनी हमार माई वाई गई घरे, हम कहन हम जात हई अपने घरे अम्मा, फिर कहियो आउब देखे सुने। हाँ बहिनी, महुआ उहा बीने के बाटे, हम कहन चली देखी, नहीं तो कहल बेचारिन के केतना दिन ले के मदद करत है, जान ले एतना दिन ले वनहनवा ना आई गई, उहे बहुत बाटे। ललकी दखिनाही कहत रहिन कि हम पेड़वा के तरा हई, वही मारा बहिनी हम पहिले यहीं पहुँचबै किहन। हम कहन चली पहिले वनहन से मिल ली, वनहन का धन्यवाद दे दी, तब वही लागी घरे जाई। ए मोरी माई रे, ई का बाटे? ई दुनिया भर का छेड़ी भेड़ी कहाँ से आई गए हमरे पेड़वा के तरा? ओ हे लड़का, हे, हे, ए, के कहे तोहरा सबका महुआ बीने के हमरे माई? हमारी जवन ललकी दखिनाही बीन के महुआ ले गए हइये धरे, एतनी देर में एन्हा नाय बीने लागे। हे लड़का, हे, हे, सुनत काहे नाय है? काहे का हमार महुआ बीन लिया था? करे हे चमेलिया, हे मानत काहे नाय है? अब्बा पकड़ के झोंटवा तोहार उखाड़िन लेबे आइया। के कहिस हमरे पेड़ में महुआ बीने तू का? ए बड़की अम्मा, हमका ना डांटा, हमका ललका दखिनहा चाची कहे हैं बीने का महुआ। ललका दखिनहा चाची? हाँ बड़की अम्मा, हमसे कहिनी कि महुआ बीन के वही पुरनकी बगिया में ला पहुँचाइयो, तोका 10 रुपया दियब। हम तो 10 ठो रुपया तो महुआ बीनत हई बड़की अम्मा। का रे गंगा जलिया, चमेलिया सही कहती बिया? हाँ बड़की अम्मा, दखिनहा चाची और ललका चाची हमरे सबका कहे हैं कि 10-10 रुपया दियब महुआ बीनबू तो, तबे तो हमरे सब बीनत हई। अरे हमारी मैया रे मैया, बतावा बहिनी, 10 पेड़ के महुआ हम अकेले बीनी डरावत रहे न, ये सब जनी मनई लगवाए हैं, लड़कन से बिनवावती हैं, जवन की दू दू जनी हैं तब। अरे बहिनी, 10 पेड़ के महुआ तो बहुत हुआ था, की जान बेचारी थक गए हुए, वही मारा लगाए हुए लड़कवन का। अच्छा ठीक बा लड़का बीना, लेकिन ई बतावा कहाँ गई ललका दखिनहा? हमरे सब जौन महुआ बीन बीन धरे हई ना, ओए गए हईन बेचे। हमरे सबसे कहिन कि तोहरे सब बीना, तब तक हम जाई बेच आई, तब पैसा लाइ दी तोहरे सब का। अरे हमारी मैया रे मैया, ताजे महुआ बेचे गई बा? हाँ बड़की अम्मा, उनके दोनों जनी तो रोजे ऐसे करत हिन, डीसीएम वाले के बुला लिया थिन और रोज कुल महुआ लदाई दिया थिन, और जौन पैसा मिला था दोनों जनी बांट लिया थिन। हमरे सब महुआ बीनाई थी, हमरे सबका 10-10 रुपया दे दिया थिन रोजे। रे बापा रे बापा रे मोरी मैया, जनकी जेकरे ऊपर बहिनी हम आँख मून के विश्वास करत रहन, ऊ हमका धोखा दे दी। सहेली से बढ़ के मानत रहन बहिनी, सहेली से का सग बहिन से बढ़ के मानत रहन दोनों जनी का, लेकिन इनके सब जनी जवन छुरा भोंकिन हमरे पीठी में कि हम काव कही। है छोड़ा हटावा बहिनी, लड़के से का हम कहबे करी। अब जात है डायरेक्ट हम नौकी बगिये में, देखी का चलता बा। अच्छा हे दादा, डीसीएमवा लइके तंची जल्दी आवा करा, तिंची समकिया रे। काहे बच्ची, तोहरे सब जनी बीन के धरे रहा करा, हम लेट लपेट चाहे जब लइके जाबे। अरे नाही बाबा, तू समझत नाय हया। बाबा तू जानत समझत नाय हया, हमरे सबका घरहू काम रहत है ना, तो समकियरे आवा लइके चला जाबा, तो हमरे सब फुर्सत पाई जाबे। एकरे मारा कहत है। चला ठीक बा बच्चा, अब हम तिंची समकियरे आवा करब, 11-12 बजे तक आ जाबे और लाद के लइके चला जावा करब। हाँ दादा, इहे 5-6 दिन जबले महुआ चुअत बा पुरहरे, तब तक बेचब, ओकरे बाद बंद कई देब, जाने। हाँ बच्ची, जानत हई, ठोका ओका बनावे के चाही, झुरुआ उइया होबू ना, कुछ घरहू रहे के चाही महुआ उहा। हाँ, हाँ बाबा, जानत गया। अच्छा ठीक बा बच्चा, पैसा बराबर बा ना? हाँ, हाँ बाबा, पैसा गिन लिहन, पैसा बराबर बाटे। 2500 हमार बा, 2500 इनके बा। पर डीसीएम लावा, जल्दी लाद के लइके जाए। ठीक बा बच्चा, बा सड़क के डीसीएमवा खड़ा बा, लइके आवत हई और लादत हई। ए मोरी मैया रे मैया रे बापा रे बापा, ई दशा देखा बहिनी, हमार महुआ बेच बेच ये सब जनी मलकिन बनी हईन। तो बहिनी झुरुआवत रहन कि झुरुआए के बटुअरब, इकट्ठा करब, तब वही लागे बेचब तो कुछ काम हमार निकरे। अरे जीजी तू, बड़की जीजी तू फनाम तो कहे रहू कि परसों आउब। ए चोटिनिया, हम परसों आवइया रहन। हमार भौजी कहत रहन कि चला बहिनी घरे, ओकरे बाद परसों जायु। लेकिन हम कहेन नाही, इतना दिन से पेड़ पालो छोड़े हई, पहिले घरे जाब, फिर घर से आउब अम्मा के देखे। अब अगर ना आए होइत आज ना, तोहरे सब जनी करतूतिया कैसे हमें पता चल? हम ना जानत रहन कि तू सब जनी इतनी धोखेबाज है। महुआ के पेड़ का सौंप के चली गइन दोनों जनी का, दोनों जनी मलकिन बनी गई। हमार सारा महुआ बेच बेच रुपया कमाती है बैठ के। अरे नाई जीजी, तू गलत समझती है, तोहार महुआ ना बेचे है एक। ना बेचे है, चोट्टिनिया ना बेचे है, तो ठीक बा। चला, चला फिर कहाँ धरे है महुआ, चला हम बाँटी। अब का हुआ रे दखिनाही, जब महुआ ना बटोरा का बाद का बाँटा जाए? हाँ, का भवा? का भा दखिनाही, का भा? बटोरे है महुआ? अरे जीजी, माफ कइ दिया, पैसा कमाए के मारे हमरे सबके अंदर लालच आइ गा रहा। हाँ, बतावा ले, तोहरे सबके ऊपर विश्वास कइके हम चली गएन, हमार अम्मा बीमार रहिन, तो तू सब जनी हियाँ मजा करती है, समोसा, जलेबी और मिरिंडा पियती है। अरे बहनी, दुख मा जब केहू साथ ना दे पावे ना, तो केहू मजबूरी के फायदा ना उठावे के चाही। कल्ले में जितना हमार महुआ बेचे है, सारा पैसा दे दिहु ना, फिर जान लियो भलमनसी बिगड़िन जाए। ठीक बा जीजी, लाई लिया पैसवा, लेकिन जीजी गउँवा में केहू से बताइउ ना। काहे ना बताउब, जैसे करे है वैसे कम से कम गउँवा वाले जाने तो। अरे नाई बड़की जीजी, बड़ी बदनामी होए जीजी, अगर हमार बुढ़िया जान पाई जाए तो हमका घर से मार के निकाल दे। हाँ बड़की जीजी, अगर हमरे चमेलिया के बप्पा जान जाइए ना तो डंडा डंडा हमका कटिहैं। तब जब धोखा दिए लागी हमका तब ना सोचिहु। अरे जीजी का करी, हमरे अखियन में तो लालच का पर्दा परि गा रहा। वाह ललका जीजी, इतना मेहनत से इतने रुपया बटोरा गा, उहो कुल हाथ से चली जाती बिया। का करबू दखिनहा बहिनी, बेईमानी के पैसा अपने सबके नाई सहत लागत बा। सही कहू ललका जीजी, पानी के धन पानी में और नाक कटी बेईमानी में। यही के मारे सब कहत है बहिनी कि जवन हुए वही में संतोष करे के चाही, केहू साथे धोखा बेईमानी नाई करे के चाही। काहे से बहिनी, धोखा और बेईमानी से कमावा पैसा कभो हाथे ना आवत। हाथे लागियो जात है बहिनी, तो कभो न कभो फोर के निकल ही जात है, चाहे मनई जान पावे चाहे नाई।